बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, खेत देखे आए रहू का? आओ, आओ ललका दीदी, आओ। हाँ, खेत देखे आए रहेन। अरे बहिनी, ना कहो, कुल दहिजरे जौन है सड़वे चर डारत हैं पूरा धनवा वनवा। का करी? हाँ जिज्जी, अब देखभाल ना होई तो नुकसान तो कइ देहैं। हाँ, और बताओ, का हाल चाल है? गाँव गढ़ी सब ठीक ठाक है? हाँ जिज्जी, सब ठीक ठाक है, लेकिन एक बात नाहीं जाने है। काव दीदी, काव? फुलगनवा के बप्पा और फुलगनवा के भैया गए रहे फुलगनवा के बियाह देखे। ये रे हमार जिज्जी, कुछ न कहो, ऊ मार मारा गए हैं, गौवा भर मिलके मारिन है कि अब काव बताई तुमसे हम। अखिया से लइके पूरा पिठिया उठिया कुल एकदम करिया करिया भय है जिज्जी। तू काहे न तब मारी गए बहिनी? अब बियाह देखे गए रहे तो काहे मारिन कुल? कुछ ना कहो जिज्जी, अब का बताई, इनके सबके इतना नाई अकिल कि जब संझा हो गया है तो का करे केहू मुहारे दुआरे जाई, केहू गाँव का करे घुसी। जब जानत हो कि दुनिया भर के जौन है इसमें पे यहाँ गुहार लागत है और बच्चा चोरी वाला मामला जौन है चलत है, कहूँ हियाँ पकड़ के उठाए ले गए, कहूँ हुआँ पकड़ के उठाए ले गए, देखत हो और सुनत हो, तब्बो जौन है गए संझा के हुआँ बियाह देखे। अरे कौन जोत रहा, अनियार होइ गए रहा, तो दूसरे दिन चला जाए के रहा। अरे भागो बहिनी, खाली ई सब हौफा है दुनिया भर के, न कहूँ बच्चा चोरी वाला है, न कहूँ कुछ, न कुछ। ठीक है, झूठ है, बिना मतलब के सब है जौन है हर बार हौफा दिखाए हैं। और एक बार नहीं जानो, सुनो, कलुआ हमरे जौन है रतिया में सोवा रहा, दिना भर दहिजरे के पूत जौन है मोबाइल लेके देखत है, यहाँ के वहाँ वीडियो, और वह रात में कौआत है, और रात में हियाँ जौन है वो सवेरे देखे रहा, रात में हियाँ उ सोवा कौआ लाग, "अरे दादा, अरे बड़के बप्पा, यह गोड़वा पकड़े लेके जात बा, बचाओ बप्पा, बचाओ बप्पा।" अब भाई पटीदार लोग सब गाँव भर में हुआँ इकट्ठा होइ गए। हो, उ तो बाद में पता चला कि जौन है ये दहिजरे के पूत सपना देखत रहा। तो आधा बहिनी तो यही मेर हौफा चलत बा, बस बाकी और कुछ नहीं। ये जौन व्हाट्सएप वाले और फेसबुक वाले हैं, यही सब सारा मामला फैलावत हैं, नहीं कहूँ कुछ नहीं बा, खाली हौफा है दुनिया भर के बस। अब जौन है लोगन के मन में डर फैलावत हैं बस। बात तोहार तो एकदम सही है जिज्जी, लेकिन अब बेचारू का बताई, देखो ई, ऊ मार मारा गए हैं कि अखिया उखिया एकदम पूरा करिया होइ गया है जीजी, देखे दया आवत है। यह मेर दहिजरे पूतन के आँख फूट रहा, नाई पहचानिन। अरे एक दाईं दहिजरे पूतन के यहाँ पूछ लेत रहा कि भैया कहाँ आया हो, कहाँ जाबो, कौने नाता आए बाटे हो, कौन तोहार हियाँ काम बा, तो बतौते ना आपन, और ना आधार कार्ड दिखाई देते कि हाँ लियो भैया हम यहाँ फलाने गाँव क होई, हैं? मने बताओ, यह मेर नाई पहचान पाए। सही कहे जिज्जी, अगर कहूँ भी जाए तो आधार कार्ड तो लेहन रहे के चाही कि कम से कम दिखाई दे कि हम फलाने गाँव क होई, नहीं पता लगे कि यह बच्चा जौन है चोरी वाला मामला लगाए के बस पीट डारे गाँव भर। अब देखो, एक ठो तो सामने के बात होइन गए। बहिनी, हम नाई जानत रहन, बताए देहू, बहुत ठीक किहू, कम से कम चली जाए 2 मिनट मोहरवा पहिया। तो भैया लोग, यह बच्चा चोरी वाले मामला से बिल्कुल न डराओ, और ई सब खाली हौफा भर है, बाकी और कुछ नहीं। देखत हो, ना कहूँ कोनो न्यूज में ही आवत बा, ना कहूँ कुछ, खाली यही गाँव भर लोग जौन है अपन चिल्ल गुहार मचाए रहत है संझहिने से, ठीक है। तो डराओ बिल्कुल ना, लेकिन हाँ, अपन घर दुआर, अपन लड़का पड़का अपन जरूर देखो, ध्यान रखो। भैया लोग से निवेदन है कि अगर ये वीडियो हमारा आप लोगन के यहाँ अच्छा लाग हो तो सब्सक्राइब और शेयर जरूर करें और बेल आइकन बटन जरूर दबावें, ताकि हमारा हर वीडियो आप लोगन के बीच में यहाँ सबसे पहले पहुँचे। तो भैया लोग, नमस्कार।